कल यार हम सुबह ही संजू क पिए रहे यार। तो? आ पी के खाली कइ के पेशाब लाग ही, मूत के चला गए ही। बड़ा खतरवा चढ़ा है यार, तई पेशाब पहले बताई, आज बहुत घाम होइ गए यार, बड़ा लेट में उठे हैं। अरे यार, लागत है रतिया में कौनो दरुइया ही पियन सारे, नशा में भुलाइ गए या यहीं पी के छोड़ देहे हैं। माँ कपरवो बहुत फाटत है, अहीं है मूतू देहे आइ के, यही सब मुतबो का बताई यार। अब तो हमार उतरौनी लेब तबे खोपड़ी उतरे। अरे बप्पा, अरे मोर माई, चखना लेकिन कहाँ बा भाई, निखाली से मरतो त न बने। जाई हम घरे से नमक लेहे आई का। हाँ, कौनो सारे देखत त ना ने और ना त हमसे पहले ने चौंक ने। रुका रहा, जाई हम चखना लेहे आई। हाँ, अब तो दारू पिए मजा आए या। बाबा, बाबा, बहुत खोपड़ी फाटत गया हमार। जल्दी से। पेवर आ, पेवर आ। भुलाए के सारे चला गया है, रुका, एक पैग पहले मार ली, हम बताई। पनियो नाय ने निखाली से मारे के परे लागत है। बहुत कपार फाटता है ना भैया। अरे मम्मा, अब उतर जाए, उतरौनी मिल गया है, अब उतर जाए। यही सारे मूते यहाँ चर्राही ना होता है यार, यही सब मूतत है। कभी? हाँ। कमलवा का करता है नौरिया में जहाँ मूतत है सब मिली? पता ना का करता है, आवा चली देखी तो। हाँ, चल देखी तो। चला। अरे यार कमल भैया, हियाँ तू मुतनौरिया में का करता है यार? का बे, तोरा का हियाँ सुंगिया चलाए बे? अरे यार भैया, का बताई यार कमल भाई, कल होली रही यार, इतना पीलिन रहे यार, मुड़वा चढ़ा यार, उतरौनी मिल जात तो यार, का बताई, मजा आ गया। ए, जब आइन गया है तो आराम से बैठ, ढंग से मारी जाए। बना, तोरा बना, पैक बना। बनाई? बना, बना, बना। बना। बियर मिल जाए तो ज्यादा ठीक रहे। बियर ससुर। अरे बियर ये तगड़ी चढ़त बे दरुइये। अरे दारू ना पीत ना, लेकिन अब का बताई, पी लेत ही। एक बात ये है। पैक पी लिया पहले। तू तो बनाओ, हमका थोड़े देता ही के। ठीक है। एक तो हम कल बहुत पी ले रहे हैं। हाँ, हाँ। थोड़े थोड़े पी सारे, आराम से। बहुत गंधा है यार कमल भाई। अरे ससुर अंग्रेजी या। अरे यार, ये तो बहुत हार्ड दरुइया। बिड़िया जलाए भैया, बिड़िया जला। ले, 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 ले। यार कमल भाई, आवे लगे एको दाएं पूछबो ना भे यार। ले। अरे उठावा यार, मारा भैया, मारा। मार। चीयर्स। एक पैक हम पहले ना चौक ले है, उतर मान कपार फाटत रहा, हम कहे पहले चढ़े अंदर जाए, उतरौनी ली, तो सब चेस करा। चला। तो जल्दी चेस। बहुत फाट गया यार। ये बहुत रात क्या यार। का यार कमल भैया, हाँ। तोहका कल देखत रहे यार, बहुत यार आफत मचाए रहा यार। देखी जहाँ वहीं लोटे पोटत परा रहा एकदम। अरे यार भैया जिन पूछा यार। सरवन लौंडा अपने खिया कितना हरामी यहाँ। हाँ। पनिया अड़ाए के वहीं नाचत रहेन सरवन, जैसे पहुँचे टंगिया पकड़ी चार था इधर उधर गिरान, उल मारे यहाँ पिछोड़वा उछोड़वा कट गया है भाई। कहो कमल भैया। हाँ। तू तो एक दिन कहे रहा कि होली में मेहरारू हमार सब दुश्मन रहिए, आ शरारत उरारत एको मेहरारू से ई सब न करबै। हाँ यार, कसम तो खाए रहे भाई। हाँ। तब का कसम खाए रहा? मनसेधुअन के हाथ मिलाए मिलाए होली खेलत रहा, मेहरारुअन के एकदम गले लगाए आवत रहा, हाँ? अरे यार भैया, वो का भाई ना? हाँ। हमरे दादा कहे रहे ने हाँ। कि जौन है होली में बेटवा दुश्मनों के गले मिल जाथिन। अच्छा। हाँ। सारे नहीं के मेहररुअन ता दुश्मन रहिन। उन्हें तो खाए तो कसम खाए रहे यार। हाँ, हम कहे दूसरे मेहरारू ना छुअब यार, कसम खाते आज के बाद दूसरे मेहरारू हमारे दुश्मन हैं। तो कल ये काहे कि एकदम ऐसे चपक चपक के गले मिलत रहा है? दादा कह रहे हैं हमारे। अरे कमलवा, कल ये काहे कि मेहररुआ मारे से देखे एकदम मुँहना सुहना जैसे बनरे के सना फूले रहा, तो ऐसे फूले रहा। अरे यार भैया यार, का बताई यार। नान नान लड़की लड़का रहेन। अब ओनहु जौन है आयन, हम नशा म खूब रहे हैं। ऐसे आवे, मतलब ऐसे अबीर लगावे, गोड़े धरे, सबका आशीर्वाद देत रहे। वही बिचवा में हमार मेहररुआ आइ गे, अबीरिया लगाए के गोड़ धरेस, तो हम कहे, "जियत रहा बहिनी।" बस इतना सुनते मानु भड़क गए। हम नशा में, हमका का मालूम हमार मेहररुआ मुका बहिनी बोल दे, तब तक ले लालटेन मुका हमार मुँह में एकदम मारस, भाई बानर बना देस, फूला रहा। तब देखत रहे कल जैसे गोबड़ौरे फूला रहा नहीं मुँह में था। का बताई भाई, एक पैक बनावे निरहुआ, मजा ना आवत है बे। सही कहता है यार। बना, बना, पैक बना। ई पता ना कौन दारू के चढ़ती ना बे। ले, पियत जा। ए, उठा भैया, उठा। पूरा तो खतम कर डाया सारे हो। अब डाल दे क्या? ना, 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 पिया, पिया भाई, बहुत है। इतना उतरौनी मिल गया है, कौनो को दुआ से बहुत है यार। का यार कमल भैया, दो तीन पैक मार लीन यार, वैसने हमार मुरवा फाटत है यार, लेकिन का बताई यार, न चढ़ती नहीं है यार, न इधर ये जनात के है। हाँ यार कमल भैया, जनाती नहीं है। अरे, वह सतरहिवा पे यहाँ गटरहिवा, वही स्वाद जाना कि अंग्रेजी या ससुर अंग्रेजी, एक सदवा ऐसे होत है। बता, बता। जना हम अंग्रेजी पिए नहीं है, तू अंग्रेजी बूके बैठा। कहो कमल भैया। हाँ। तू ते जना चूहुट हा। हाँ। हमका तो ना लागत है तू होली के दारू लाए रहा होब्या। चुप रहा राजू, होली के जानता है जेकरे दुआरे जा, कहीं आ भैया, बैठा के एक पैक पियाइन देथिन, केहू खिया दू दू पैक हो गया, तो वहीं फूल भैया के दारू लावत यार, अपने पैसे के बतावत हा तू, वह बात करे राजू। का बे कमलवा, हमका त नाय लागत है तै खरीद के लाए रहे, जब होली के नाय लाए रहे त आज कैसे लाए देबे? हाँ यार, खरीदे ना रहे भाई, असल में का है ना, हम सबेरवा उठे हैं। हाँ। हमके जाए पिछवरवा पेशाब कैली। हाँ। यही सब करत हिन ना। हाँ। तो आए देखे तो ऐसे बोतलिया यहीं पड़ी रही है। गिलसियो ऐसे फेंक रहे, हम जान गए कौनो जौन है पी के नसाए गए। हाँ। और छोड़ के चला गया है, जानता है? तो हम गए घर दौड़ के नमक लाए, हम कहे नमक ला ली, चखना तई मारी, उतरौनी ली, तई खोपड़ी उपड़ी शांत होए, फाटत यह है भाई। बस बैठ गए पिए, तो उधर तू सबे आ गया। हम कहे ढेर यह दे दिए अनहानों को। क्या यार कमल? ई न चढ़ती नहीं है, हाँ। ई न हमका दारू जनात गया है। इस तो ई मुतनौरी अटे, हमका लागत है कि मूत के हम भरी है। पागल है का बे? दो तीन पैक पी गया तो का जनात गया है? हाँ यार, मुड़वा गोल गोल अबे नाचता। इतना कपार फाटा था ससुर, एकरे आगे कुछ जनाते नहीं, दारू नशे नहीं जनाती है यार भैया यार, का बताई यार। अरे यार कमल भाई, अबे तक हम पी लीन होई त जानता है इतनी दारू ने, तीन लोट जाई, लेकिन ये चढ़ती ना है बे। चढ़ती ना है बे? हाँ, एके महकी के देखा। नाही बे, अंग्रेजी दारू बा बे, तो हम बताए दिन तो। अरे यार, अंग्रेजी हम पिए नाही का कमल भाई? का बे, तोरा नियम उतना उरियम का करता है? कुछ ना यार, बेचू यहीं बैठे रहे, बस कमल भाई कहने यार, आवा पी ले, मूड ऊड चढ़ा रहन यार, होली पिए रहे, अबे तक उतरी ना आया है यार, मूड पिरात रहन, उहे हम कहे लाओ उतरौनी ले ले। का बे? हाँ। तोना सबेरवा सबेरवा मार लेता, हम उतना उरिये में ही दारुइया। अरे यार, अबे नहीं बुलायन कमल भाई, सबेरे सबेरे नहीं कि मिली ही, अब पता ना है। का बे? सुबेरवा सुबेरवा कहाँ ठेकवा खुले रहन, जोन दरुइये पिए लगे, कल कितना रखी है? नहीं यार भैया यार, जानता है? हाँ। सबेरवा उठे आए पेशाब करे ने। हाँ। ई बोतलवा जौन है, हाँ, हाँ। ये इतना भरा पड़ा रहे, कौनो सारे पी के ही छोड़ के हमका लागत नशा के भुला के चला गए रहे हैं। हाँ। हम आए देखे, ओकरे बाद मारे हैं एक पैक, फिर रहना आई गए सारे, कहेन यार हमहूँ उतरौनी यार, बड़ा मूड चढ़ा है यार, तो तीनों मिले पिए लागे हैं। का बे, यही बोतलवा पड़ा रहन का ई? हाँ, यही तर पड़ा रहन है। कल यार हम सब यही संजोग पिए रहे यार। तो? आ पी के खाली कई के पेशाब लाग ही मूत के चला गए। यार, मुँह तो नहीं छोड़ता है। यार, ये मुँह गिरा। मुँह बैठ के पिया था ये। आवा, तुहूँ सब हलबुलान है, आवा। फिर एक दारू पिए जा, आवा। नहीं ससुर, जब अंग्रेजी पिए रहा तो का ना जाना चाहिए कि एमा कैसे मूते के स्वाद आवत है कि जौन है ससुर। अब पी ले फ्री के, हमका बहुत कहत रहे कंजूस कंजूस, अपनी दांत देखते है मान सारो। अब पे जा, अब ले ले। ए भैया सुना, फ्री के दारू के चक्कर में ना पड़ा भाई। देखा, यह हाल होत है, पैसा हो जाए तो खरीद के पी ले है भाई। फ्री के दारू पीबे त यही सारे मूत के भर दे रहे हैं भाई। वीडियो ना अच्छी लगी हो भाई, हमारे चैनल को सब्सक्राइब कर ले है, लाइको कर दे है वीडियो ना भाई। देखा था, फ्री के दारू ना पिया भाई। आ होली में तई के ध्यान से रहा करा, नशा कितना चढ़िया लेकिन मेहरारू पहचानत रहा ना, तोहरो मुँह मार के बानर कर देंगे। तू मर गया सारे।